गोलू क पापा, ए गोलू क पापा। मर नाई गा हई, जियत हई। अरे बाप रे! का करत है उहाँ? जवन खाई ढकेले है बर्तनवा, उहे कुल धोवत हई। अच्छा, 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 घिसा, घिसा, उहे बर्तनवा घिसे बदे हम बोलावत रहे। वाह दीदी, वाह। जब हमार माजे के बा त बिना कहे हम माज लेत हई। कितना नीक है ना हमरे गोलू क पापा, बिना कहले माज धोइन आवत है। अरे महारानी, खोलबू दरवाजवा? का चिल्लात है या गोलू क पापा, नींद लाग रहा है इतना अच्छा। जी महारानी, लीजिए रख के बर्तन, फिर सो जाइए। अरे गोलू क पापा, कहत रहे ओसरवा में बन्ने कूड़ा कबाड़ा हुए, रच के झाड़ू मार देता। अच्छा। हाँ, हाँ। नींद आवता। हाँ, हाँ, ठीक बा, ठीक बा, जो सो मार देत हई हम। झाड़ू मारे, बर्तन धोवे, सब हमरे नाम लिखा बा है। इनकर करिहाँय टेढ़ होई जाए करई में। अरे बाप रे! हाँ, हमें नाय गरमाता है। अभी मजा आएगा ना भिड़ू। हाँ। क्या मुस्कुराहट है। कितना बढ़िया हवा चलता। ई का फिर आवता? लगत फिर कौनो काम अड़े। अरे बाप रे बाप, गोलू क पापा, कितना बढ़िया हवा लागत बाने पेड़ के तरे। हाँ, हाँ, बिल्कुल, हवा तो बढ़िया लागता। घरवा में कूलरवा से तो बढ़िया बाटे। अब हमहू दुपहरिया तिजरिया यहीं छाहा बाई। हाँ, हाँ, ठीक बा, लेते काहे न हवा, के मना करता? कहत रहे गोलू क पापा, गैसिया खतम होई गे बा, चार ठो उपरिया चूल्हे के लगा रख देता तो समो खाना बनाई लेई। अरे यार, यहाँ तक घमेला लेके आइ गया, वो धई नाहीं सकत रहू? हाँ, तो धई ना देता, जांगर घट जाई का तोहार, चार ठे उपरी धरई में? हाँ, हाँ, ठीक बा, जात है धई देब। महारानी, हवा ला तू बढ़िया, ठीक बा? कुम्हिलाई जाबू, लू चलता। दुनिया के मनसेधू चूल्हिया हड़िया तक करत हैं, इनका उपरी धरे कह दे तो नकनकाए लगत हैं। वाह दीदी, वाह दीदी। अपना महारानी के नैया बैठी रही, कतौ कूलरे के सामने, कतौ आमे के पेड़े के नीचे, और चले फलाने खटे घामे में। ये भगवान, क्या जुल्म है। अरे बाप रे बाप, कितना तेज घाम बा। अरे ये देखा हो, लल्लन भैया कैसे गिर गए। लल्लन भैया, ए लल्लन भैया, ए भौजी, ये देखे लल्लन भैया गिर गए। अरे बाप हो बाप, कैसे गिर परे? अरे बाप हो बाप, का होइ गेल भैया? उठावा, उठावा। उठावा भौजी। उठावा, ले चला। रुको जरा, सबर करो। गोलू पापा, हे गोलू पापा, हे भैया, जाता दौड़ल डॉक्टर चड्ढा के बोलाए ले तो तनकी देख लेतन का होई गे। ठीक भौजी, हम लियाइ के आवत ही तुरंते। जा, जा, भाग के जा। और अभी तो रुको। अरे गोलू पापा, का होई गे तोहका? क्लाइमैक्स अभी बाकी। आओ डॉक्टर साहब, आवा। देखा लल्लन भैया अचानक गिर गए हैं। आवा, आवा डॉक्टर चड्ढा। या तो डॉक्टरे कहले या चड्ढे कहले। अरे बाप रे! तनी एक गिलास पानी लेके आओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। डॉक्टर साहब। हे, उठा, उठा। डॉक्टर साहब, इनके का भा रहा? टेंशन के मारी रात में सोई ना पाएन, यही वजह से चक्कर आए गिर गए। अच्छा। कहो राजू, काहे टेंशन लेके सोवे? टेंशन के नैहरे भेज देई। डॉक्टर साहब, तू जा घरे, इनकर इलाज हम करब। ठीक बा, हम जात हई। वाह दीदी, वाह दीदी। दहिजरू के नाती, हम टेंशन है तो इहो सुन ला, ई टेंशन जिंदगी भर तोहरे साथे रही। और हाँ, गैसो खतम बा, चूल्हा पे तुहे शाम के खनवो बनावे के बा। अगर हम करें तो करें क्या, बोलें तो बोलें क्या?